सीना चीर दे तू अपनी पियरिया हो, सूरतिया देखब हम। हे धना चीर दे तू अपनी पियरिया हो, सूरतिया देखब हम। काहे का चिरी राजा अपनी पियरिया, काहे का चिरी राजा अपनी पियरिया, देख लेता ऐसन सूरतिया हो, सुना रजऊ हमार। देख लेता ऐसी सूरतिया हो, सुना रजऊ हमार। हे धना चीरी दे तू अपनी पियरिया हो, देखब तोहरी सूरतिया। हे धना चीरी दे तू अपनी पियरिया हो, देखब तोहरी सूरतिया। काहे का मनवा मलिन बटई तोहर, काहे का मनवा मलिन बटई तोहर, परि गई कवन ऐसी विपतिया हो पिया बोलत्या तू नाही। परि गई कवन ऐसी विपतिया हो पिया बोलत्या तू नाही। ये जी, तू काहे इतना परेशान है? बोलते काहे नहीं? आखिर तुम्हें कौनो दिक्कत परेशानी हुए तो उहो बतावा हमसे। आखिर भवा का? अरे यार सपना, अब हम तुसे का बताई, घर के हालात कैसे बा अपने, वका तो तू सब जनती नहीं यहाँ, देखत यहाँ। आई छोटी मोटी कमाही से घर का खर्चा ना चला चाहत है। का करी का न करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत। अगर ऐसे नौकरी हमार चलत रही तो घर का गुजारा हुआ मुश्किल होइ जाए, एका जान लिहू। हमका कुछ ना समझ में आवत बा कि ई घर हम कैसे चलाई, बतावा। धीरे धीरे बरसात ही आई जाती है, ये माटी के घर में ही जान लिया, दर्रा मूंदत मूंदत दिमाग खराब बाटे। ऐसे नौकरी चलत रही तो हम पक्का घर कैसे बनवाए पाउब? आए, ऊपर से जौनी फैक्ट्री में हम काम करी थी, वो फैक्ट्रियो बंद हुए वाली होइ गई बाय। जानती है सपना? क्या जी, तू चिंता ना करा, परेशान ना हुआ, जानता है? जब भगवान दुख डारे बाटे, तो वही पार घाट लगइहैं, दूसरवा और केहू ना लगाए। का भा बेटा बनवारी, काहे इतना उदास हा तू? आए भैया। ए माई, अब हम तुसे का बताई? जानती है अम्मा, जौनी कंपनिया में काम करी थी, वो कंपनियो बंद होए वाली अब होई गए बाटे। मेरे तो कुछ समझ में ना आवत बा कि घर का खर्चा कैसे चले, अगर हमार काम छूट जाए तो। बतावा अम्मा। ये बेटा, परेशान ना हुआ, चिंता ना करा भैया, भगवान सब ठीक करिहैं। ये भैया, भगवान दुख डारे बाटे ना, तो दुख कटबो करिहैं। जाने बेटवा। वह तो अम्मा, इनका हम समझाइत है कब्बे से, चिंता ना करा, लेकिन इनके समझ में ना आवत बा, हम का करी का ना करी। ए दुल्हन, खाना वाना बन गया हुआ, चला चला परोसा, सबई खावा जाए, जानती है? हाँ अम्मा, खाना बना के तैयार के है, चला खा। ये राजू, अब का बताई तुसे यार, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा कि हम का करी और का ना करी। जानता है राजू, ये तो कमाही कौनो गाँव में है नहीं ना, और जवन कमाही बाय, 2 दिन कमा तो 4 दिन घर में बैठा, जवन कमान रहा बैठ के खा लिया, ओके बाद छुट्टी। अब बताई यार राजू, ये सब सोच सोच के यही जान लिया कि बड़ा टेंशन रहत दिमाग पे। हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, ऐसे हालात रहे तो आगे के गुजर कैसे हुए? अरे यार, तो तू मेरे साथ शहर क्यों नहीं चलता? चल तू वहाँ मेरे साथ, तुम्हें वहाँ सिक्योरिटी गार्ड की नौकरी दिला दूंगा। और 15,000 की नौकरी है, महीने में 15,000 तुम्हें तनख्वाह मिलेगी। और इतना अच्छा काम तुमको दिला रहा हूँ, उसमें ज़्यादा मेहनत भी नहीं है। सुबह उठना, बनाना खाना, उसके बाद पूरा दिन ड्यूटी करना, शाम के फिर आना, बनाना खाना, सो जाना। यही इतना काम है, ठीक है? अब बैठे बैठे का काम है, कुछ ज़्यादा मेहनत नहीं करना है तुमको। अरे यार राजू, तू एकदम ठीक कहत बाट्या। हियाँ से चली हुआँ 15,000 वाली नौकरी करबे, और नए महीना में 15,000 मिले, कुछ ना कुछ तो घरे खर्चा नगबे करे। ये राजू, अब हम तोरे साथे चलबे, हमका लियाई चला तो। जाने भैया, हम आज जाते ही अपने घरे पे बात करबे, अपनी अम्मा से, अपनी मेहरारू से, उन सबसे कह दी हमार तैयारी बना दिया, हम जाई, चला जाई शहर। अरे यार, एकदम बात सही कह रहे हो तुम। गांव में क्या रखा है? कुछ नहीं रखा है। दिन भर आन की मजदूरी करो, शाम के वही 250, 300, 200 रुपए मिलेंगी। उसमें कहाँ कितना घर के खर्च चलेंगे? कुछ नहीं चलेंगे। हाँ, चलोगे मेरे साथ ना, तुम्हें महीने में तनख्वाह 15,000 मिलेगी, ठीक है? अगर 15,000 हर महीने कमाओगे, तो ये जान लो, 2 महीने में 30,000 रुपए तुम्हारी होंगी। अगर सिरज के कमाओगे और घर भेजोगे, तो अच्छी रुपये आमदनी तुम्हारी बचेगी। ये गाँव में कुछ नहीं है। चलो हमारे साथ, जाके घर में बात करो, तैयारी बनाओ, मेरे साथ निकल चलो। ये भयवा राजू, हमका ले चलते अब भैया, अब हम गाँव में ना रुकब, एक सेकंड ना रुकब, जात ही बस तुरंते। अब बैग छँटाई ता मेहरारू से कपड़ा लत्ता, अब बिहाने सबेरे निकल चला जा, चला टिकट करावा। अच्छा चलो ठीक है, तुम जाओ अपनी तैयारी बनाओ और तैयारी बना के रखना, जब कल निकलेंगे घर से तुम्हारे पास फोन करेंगे, ठीक है? ठीक है भैया, फिर हम जाता ही, यही लागे अपन व्यवस्था करी, वही लागे निकल चली। ये अम्मा, एक ठी बात कही। का बा बेटवा? का कहवइया बाट्या? कहा? ये अम्मा, ई कहत ही ना कि रजुआ आवा बा कमाए के शहर से, अब 2-3 दिन भाई, अब बिहान फिर जात बा। और उ कहत बा ना कि चला हमरे साथे, तुहें सिक्योरिटी गार्ड के नौकरी देवाई दिए भाई, और महीना के 15,000 तुहें तनख्वाह मिले। ये अम्मा, हम जात ही बिहान चला जाब शहर, गाँव में का रखा बा? जाब हुआँ पैसा कमाब और कमाए के देबे, और तुहूँ सपना आपन बढ़िया घर के खर्चा रहे चलाऊ, अपन घर देखू, सही रहे ना अम्मा? ए बेटवा, जब तुहें रजुआ के ऊपर विश्वास है भाई तारा, तो जा, जाता है तो जा, चला जा शहर, ठिकाने से रहे, अपन ख्याल रखे भैया, जानता है? ए जी, सुनता है? कपड़ा उपड़ा तोहार धोए के पैक कर दी, अब बेगिया वेगिया धोए छांट दी कि जौने बिहान जाइन का रहे, तैयारिया बना दी, जाता है तो। हाँ यार सपना, सब हमार तैयारी बनाए दिया कि जौने बिहान जाइन जाए का रहे, जानती है यार। ठीक है जी, हम तोहार सब तैयारी कर दिया, जा चला जा बिहान, जा मन लगा के कमाया, अपन ख्याल रखे, ठीक है? ये जी, जब चला जाया, हुआँ पहुँच जाया, तो हमरे लगे संझा सुबेरे दोनों टाइम फोन किहे जाया, नहीं तो कहा कि फोन ना करी, जानता है, हमें बड़ी तोहारी याद आए। अरे यार सपना, तू परेशान ना हुआ, हम तोहरे लगे फोन करबे, संझा सुबेरे दोनों टाइम बात करबे, ठीक है? बस तू हमार तैयारी बनाओ, हम जाई। आया बहिनी दीदी हरा, आवा जा। ले जा, जा बढ़िया हरी हरी ताजी ताजी सब्जी। आज तुरंत के तूरी आ खेते के सब्जी। टमाटर ले जा, बैगन ले जा, गाजर ले जा, सागा वाली प्याज ले जा, धनिया ले जा। छुअर जा बढ़िया महके, महर महर। आवा जा, ले जा, जा। अही जवन सब्जी लिया जाबू, सब 20 रुपया किलो, 20 रुपया किलो। टमाटर 20 रुपया किलो, बैगन 20 रुपया किलो, आलू 20 रुपया किलो। आवा या भैया बाबू हरा। एकदम मद्दा रेट लगा दे है यही। आवा जा, एकदम मद्दा रेट। अरे जीजी, तू काहे सब्जी बेचे लागू? हाँ जीजी, ई सब्जी वाला काम शुरू कर दू। रे बहिनी दखिना हो, का करी? अब घर चलावे के ताई, घर के खर्च की ताई कुछ न कुछ तो रोजगार कराइन के परे। आय बहिनी, का करी? कुछ ना समझ में आवा, तो हम कहें सब्जी ले लेवा करी, गाँव गाँव यह बेचा करी, दू चार पैसा मिले। नहीं, ठीक बा ये जीजी। अच्छा जीजी, बड़काऊ कहूँ कमाए उमाए ना गए का, घर ही रहत है? अच्छा जीजी, बिटिया के ख्याल रखे के ताई तो बूढ़ा माई घर हइये बाटी, अपन लड़का देखबे करत ही, तू अपन दिन भर घूम टहर के बेचा, चार पैसा पउबू, और शाम के अपने घरे जा। हाँ, हाँ, बहिनी छोटका, बिटिया के तो ख्याल रखे के बूढ़ा बाटी घरा। अब का करी, तोहार बड़काऊ गए कलिया कमाए। जानती है बहिनी, अब जब तक महीना न पूर होए, कहाँ से पैसा कौड़ी हमका देइहे? तब घर का खर्च ना समझ में आवत रही, कहाँ से लाई? तो हम कहन उधार लावा सब्जी उठाई, अब दिन भर बेचब, जौन नफा मिले, वो हमारी आए, और बाकी दुकान वाले के दे देबे, का दिक्कत यह है? हाँ जीजी, बढ़िया काम हेर ले बाटू, बहुत बढ़िया। अब बेचा ऐसे भले बा, गाँव गंवरिया बेचबू, और नहीं दिने भर में 125-200 पाई जाबू, बहुत है तोरी ताई। घर के साग सब्जी, साग सब्जी यहाँ जौन है, खरीदत है, अपन यही में से तुहू खाबू, बेचबो खोचब करबू। का करी बहिनी, अच्छा तो ना लागत करे में, लेकिन ई मजबूरी चाही जौन करावे, गरीबी ऐसी चीज है कि गरीबी आई जात तो जौन मनई कहा तो गोबर पर के दाना उठावे के परत तो फुरे उठावे के परी जात है। अच्छा चला ठीक बा ये जीजी, जा चली जा, अपन बेच बाच लिया, कहियो आयु तो तरबूज अरबूज लेके आयु तो लेबे। अच्छा जीजी। अरे हाँ, हाँ, ठीक है बहिनी, काहे नहीं, बिहाने से दुई चार ठी तरबूज हम लेके आवा करबे। अब गर्मी के सीजन चलती है, मनई तरबूज बहुत खाता है, जानती है? ए बहिनी, ले लिया सब्जी उब्जी मन कहे तो, आलूया ताजी ताजी खरीद के लावत है, बैंगनवा बढ़िया बाटे, टमाटरवा बढ़िया लाल लाल पोड़ पोड़ बा, प्याज ले लिया, गाजर ले लिया, जौन इच्छा हुआ ले लिया। लेबू ना का सब्जिया? अरे नाही जीजी, अबहीं कलिया बाजार रहि गा रहे, मेरे कलुआ के पापा लावा रहे हैं, जानती है जीजी, साग सब्जी सब। अबहीं सब्जी धरी बा सइगरिया है, फिर आऊ बिहान परले तो लेबे जीजी सब्जिया। जा चली जाए आज। ठीक है बहिनी, जात ही, फिर न लेबू तो। जाई, हमें तो भाई खाली करे के बा टोकरिया गाँव गवड़िया बेच के। हाँ हाँ जीजी, जा तू। अरे मोरी माई रे, सारा दिन चलत चलत यही जान लिया गोड़े के तारू कल्लाती है। बड़ी दूर ले पैदर जाई थी, अउ हुआँ से पैदर लौट के आई थी बेच के सब्जी। कहा बताई, कहा ना बताई। मोला जौन मनई कहा था चार पैसा के ताई, इतना परेशान हमें हुए के परत बाय। मूड़े धरे धरे टोकरी, भर टोकरी के सब्जी, मूड़ अलग से पिराए लागे, गोड़ चलत चलत अलग से कल्लाए लागे, पिराए लागे। का बताई, बहुत कठिन बा, लेकिन करी त का करी? ना बेचब त जवन चार पैसा पाई त इहो ना पाउब हम, त कहाँ जाब, केकरे आगे खीस काढ़ब? सब सोच के जुटी यही का करी। चली बना ली, बूढ़ा गोहरा दिया में खाए लिए, खाए पी ली तो वही लागे लेटी। का करी? एक जने हमरे जब से गए काल से, मैं फोनो ना किहिन कि लावा फोन त कइ दी, पहुँचे तो वही कहे रहे, तब से फोनो ना किहिन। चलत ही हम आपको अब मिलाउब। हाँ, नाही तो जाए लागे तो बताए ने कि जाया तो हमरे लगे फोन किहे जाया संझा सुबेरे, वतने भुलाई गए तो हुआँ। फोनो ना करते कि लावा फोन करके हाल चाल तो ले ली। हमार जीव नहीं में लाग रहत, पता नहीं कैसे हाल चाल या कैसे नाई ना। अबहीं नवा नवा अबकी पहली बार परदेस गा बाटे, पता नहीं मन लागत बाय कि नाई लागत बाय। का कही का ना कही। कुछ दिन बाद। अरे यार राजू, हम तो का सोचे रहन कि खूब पैसा कमाब, खूब ऐशो आराम के जिंदगी जियब। का बताई यार, का ना बताई हम तुसे अब। जे समय आइ गए बाय कि हम 15,000 के नौकरी करत ही और ऊपर से वही वतने में घसारी घर का खर्च चलावत ही। का बताई भैया, का ना बताई, जानता है राजू। समय होइ गए बाय ससुरी, ये से ना फुर्सत कि तोरे सबके साथे बैठ के बोल बतलाइ ली, घूम टहर ली कहूँ जाए के, कि आल्टी पाल्टी कइ ली। कुछ समझ में ना आवत बाय, हमार जिंदगी कैसे कटे, कैसे ना कटे। का जानी काहे, जानता है राजू, इच्छा ना कहत अब एकदम से नौकरी करे का हमार। अरे यार, जब तुम्हारी नहीं इच्छा करती है नौकरी करने के लिए, तो क्यों तुम गरीब लड़की से शादी कर लिए, बताओ? पहली बात तो तुम गरीब थे और दूसरे गरीब लड़की से शादी कर लिए, एकदम जिंदगी ही तुम्हारी गरीब बन गई। क्या बताएं हम तुम्हें, क्या ना बताएं यार। कौन कहा तुमसे गरीब लड़की से शादी कर लो, बताओ? कौन कहा तुमसे शादी करने के लिए गरीब लड़की से? और तुम देखने में भी कितना स्मार्ट लगते हो, तुम्हें पता है, बहुत स्मार्ट लगते हो तुम। तुमको तो चाहिए कि एक अच्छी गोरी चिट्टी वाली लड़की, बड़े घर की लड़की पटाओ। पता नहीं क्यों वो गरीब के पीछे पड़ गए हो तुम। तुम्हें पता है, अगर तुम किसी अमीर से शादी करते तो बहुत ज्यादा दान दहेज, रुपए पैसे पाते। देख, मेरा कहना मान ना, तो देख, अच्छी सी लड़की, बड़े घर की जो है, शहर की एक लड़की पटा ले, क्या दिक्कत है? और शादी कर ले, बढ़िया ठाट से यहीं रहो, कोई दिक्कत नहीं है। तो यहीं रहते हैं शहर में अपने बीवी और बच्चों को लेकर के, क्या करें, घर नहीं जाते हैं भाई। हमारी बात मानो ना यार बनवारी, तो यहीं एक लड़की शहरी अच्छी पटाओ, गोरी गोरी चिट्टी बढ़िया, और शादी कर लो यहीं, क्या दिक्कत है यार? ऐसी लड़की देख के पटाओ ना जो अमीर लड़की हो, बड़मनई हो, कि तुम्हें कोई दिक्कत ना पड़े पटाने के बाद। उसी के धन पे, उसी के प्रॉपर्टी पे तुम ऐशो आराम करो, जिंदगी जियो खूब अच्छी तरह से। तुम्हें पता है, जानते हो, हमारा एक दोस्त है, वो यही शहर में रहता है। शहर में रहते रहते एक लड़की पटाया और बहुत अच्छी, बहुत सुंदर लड़की है, बड़े घर की लड़की है। अब शादी कर रहा है, शादी में चार चक्का पा रहा है और अच्छा सा एक बंगला घर पा रहा है, बढ़िया अच्छा घर है। उसके बाद जो दान दहेज पा रहा है, उसकी तो कोई वैल्यू ही नहीं है। अरे सोचो, बहुत धन पा रहा है, बहुत वो लड़का, जान रहे हो? इसलिए बोल रहा हूँ मैं, तुम एक लड़की पटाओ और शादी करो, बस उसके तो मजे ही मजे हैं अब। अरे यार, तू का बात करता है राजू? सच में कहत है, ओकर तो जिंदगी सुधर जाए शादी भए के बाद में। अरे अच्छी रुपया पाई जाए, कैश बहुत पाए, बताओ का जिंदगी बा ओकर। का बताई भैया, जानता है, ई सब किस्मत के बात है। ओकर किस्मतिया अच्छी बाय, तब तो बेचारा पाए बाय। हमरे किस्मत में ई सब ना लिखा बाय। हमरे किस्मत में तो रोउब सारी जिंदगी लिखा बा, सारी जिंदगी मूड़े पे हाथ धइ के लागत है ऐसे रोउब। का बताई, हमार तो एकदम से मतिया मारी रही। हम बेकारेन मा गरीब सपना जैसी लड़की से शादी कैले हन। हमहू कहूँ अच्छी अमीर लड़की देख के शादी किहे होई तो का बात रहतै। आज ही हमें 12 घंटा के ड्यूटी ना करे के पड़तै, इतने गरीबी हालत में ना जिए के पड़तै। देखे में हम इतना खूबसूरत ही, कौनो भी लड़की आसानी से पट सकत रही हमसे। हमरे तो समझ में ना आवत बा कुछ कि हम का करी, का ना करी। सेठ के घरे मा आएन फाइल दिए, हियाँ तक केहू देखाता ही नाहीं बा। जुल्फी कटाई है, एक ठी लौंडिया देखाती है, पता नहीं वनही सेठ के बिटिया आटे। ऐसे लागत बा कि वनही के बिटिया है, काहे से जींस पैंट चढ़ाए वनही के से लागत है। अरे, अरे भाई साहब, किससे मिलना है? कहाँ जा रहे हो? मेम साहब, हमको सेठ से मिलना है। ये देखिए, फाइल तैयार है, इसे देने आया हूँ सेठ को। ठीक है, इसीलिए मैं आपके घर पे आया हूँ। सेठ जी घर पे हैं कि नहीं है? नहीं, नहीं, हमारे पापा तो घर पे नहीं है। हमारे पापा कुछ काम से बाहर गए हुए हैं। और फाइल मुझे दे दो, हम आएंगे तो हम पापा को दे दूंगी, ठीक है? चलो ठीक है मेम साहब, ये लो फाइल ले लो, अपने पापा को दे देना, ठीक है? लेकिन देखो तो, कितना हैंडसम लड़का है, कितना प्यारा है। क्या बताऊं, क्या ना बताऊं, यही मन कर रहा है इससे प्यार कर लूं मैं। इतना प्यारा, इतना हैंडसम, इतना गोरा चिट्टा लड़का है। हाँ भाई साहब, तुम हमारे पापा की कंपनी में काम करते हो? हाँ, हाँ मेम साहब, मैं तुम्हारे पापा की कंपनी में काम करता हूँ, सिक्योरिटी गार्ड की, ठीक है? तुम पढ़े लिखे हो जो हमारे पापा की कंपनी में सिक्योरिटी गार्ड की नौकरी कर रहे हो? हाँ मेम साहब, मैं तो बहुत पढ़ा हूँ, लेकिन क्या करें, कहीं अच्छी नौकरी ही नहीं मिल रही है, तो मजबूरी में करना पड़ा सिक्योरिटी गार्ड की नौकरी मुझे। अच्छा, चलो कोई बात नहीं है, फाइल मुझे दे दो, मैं पापा को दे दूंगी। चलो कोई बात नहीं है, पापा के कंपनी में काम करता है ये लड़का, अगर कंपनी जाऊंगी तो किसी न किसी बहाने से मुलाकात तो हो ही जाएगी। इस पे बहुत जल्दी ही डोरा डालना है मुझे, इससे प्यार करना है मुझे। अच्छा सुनो, एक बात मैं पूछूं तुमसे, तुम्हारे पापा बता रहे थे कि तुम्हारी शादी हो गई है, तुम्हारी एक पहली बीबी है, तुम्हारी पहली बीबी से तुमसे कुछ पटती नहीं है, क्या रीजन है जो तुम अपनी पहली बीबी को पसंद नहीं करते हो? बताओ, कोई तो दिक्कत परेशानी होगी ही जो तुम अपने पहली बीबी को नहीं पसंद करते हो। हम तुम्हें क्या ही बताएं, तुम जानती हो शादी एक पवित्र रिश्ता होता है, ठीक है? मैं उस रिश्ते को बहुत अच्छे से निभा रहा हूँ, ठीक है? लेकिन वो हमारी बीवी है कि वो हमसे खुश ही नहीं है। क्या बताएं, हम गरीब हैं ना, इसीलिए हमसे नहीं खुश है। उसे तो किसी अमीर लड़के से शादी करनी थी। तुम नहीं जानती हो, पर मेरी बीवी एक अमीर लड़के से प्यार करती है, ठीक है? इसीलिए हमको चाहती नहीं है वो। तो सब कुछ जानता हूँ, लेकिन फिर भी मैं उसे छोड़ नहीं सकता हूँ, मैं उसे अपनाया हूँ। मैं तो यही सोचता हूँ कि हमको किसी की सहारा मिल जाए तो बहुत अच्छा है। मैं उससे टूट गया हूँ, मेरा दिल टूट गया है एकदम से। मैं तो यही सोच रहा हूँ, अगर किसी का सहारा मुझे मिल जाए ना, तो मैं उसे बहुत जल्दी तलाक दे दूँ और उसे छोड़ भी दूँ। उसे रखना नहीं चाहता हूँ, तुम जानती हो, क्योंकि वो भी अपनी ज़िंदगी में खुश रहे और मैं भी अपनी ज़िंदगी में खुश रहूँ। अच्छा, ये बात है, चलो कोई बात नहीं है जी, मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ, ठीक है? मैं तुम्हारे साथ शादी करने के लिए तैयार हूँ। ठीक है कोमोलिका, एक तुम ही तो मेरे दर्द को समझ रही हो। मैं शादी करने के लिए तैयार हूँ। चलो, मैं कल ही शादी करूँगा तुमसे। ठीक है जी, तुम चलो मेरे साथ शादी कर लो, उसके बाद पापा की कंपनी में तुम वहीं पे काम करना, ठीक है? तुम ये 15,000 वाली नौकरी मत करना, अब पापा के साथ हाथ बटाना। शादी होने के कुछ दिन बाद। ए जी, अब मैं तुम्हारी कोई बात नहीं सुनूंगी। अब हमको भी तुम्हारे घर चलना है, तुम्हारा गांव देखने, ठीक है? तुम्हारे गांव चलूंगी मैं, तुम्हारा घर देखने। तुम मुझे अपने गांव नहीं ले चलोगे, अपना घर दिखाने, तो मैं तुमसे नहीं बोलूंगी, मैं तुमसे गुस्सा हो जाऊंगी, ठीक है? अच्छा चलो ठीक है बाबा, मैं तुम्हें अपने गांव ले चलूंगा, कल सुबह मैं तुम्हें ले चलूंगा, ठीक है? अब तो खुश हो तुम, रात बीतने दो, कल सुबह होने दो, कल सुबह मैं तुमको अपने साथ ले चलूंगा अपने गांव, ठीक है? ठीक है जी, मैं बहुत खुश हूँ, तुम अपने गांव मुझे ले जा रहे हो, अपना गांव दिखाने। चलो ठीक है, चलो अब सो जाएं, अब सुबह चलेंगे, ठीक है? ये जी, तू आज गाँव आई गया? एतना दिन से तोरे लगे फोन करीता है हम, तोहार तो फोने ना लागत, स्विच ऑफ कैले है बाटे अपन मोबाइल। कहाँ रहा तू? तोहार हाल पता कौनो मिलत रही, न कुछ न कुछ। हमार जीव ना लागत रहा, जानता है, तोहरे बिना। ए जी, ई सब तू का लइके आवा बाटे? ई केकर मेहरारुआ हुए? केउ दूसरे के मेहरारू हुए लइके आवा का गाँव में? अरे नाही सपना, ई हमार मेहरारू हुए, कोमोलिका, ठीक है? तुम्हें पता है, बहुत अमीर घर से बाटी है। ए जी, ई तू का कहत बाटे? काहे ना कह देता कि गलत है आटे, हम शादी ना के है यही। ई तोहार मेहरारू हुए तो हम की यही बतावा? काहे ना कह देता? एक बारी कह दिया तो झूठ बोलता, हमें परेशान करता है। ये जी, हम तोरे नाही सपना, ई सब सही आए। हम शादी कइ लेहन कोमोलिका के साथे, ठीक है? ई तू का कहत बाट्या? अरे हम तो सोचे रहेन हर बार के तरह हमरी ताई अबकिउ तोहफा लइके आउबा, बहुत अच्छा तोहफा लइके आउबा। हमरे जन्मदिन पे तोहार इंतजार करत रहेन तोरे तोहफा के, लेकिन तू ई का किहा? हमरे जन्मदिन पे हमरी ताई तोहफा मा सौतन लाके बैठा देहा घर मा। ई का कहत बाट्या जी? हे भगवान, हम का करी, का ना करी? घरे कमाए तो हमरी ताई जन्मदिन पे अमीर सौतन लइके आवा बाटे। कौने जन्म के बदला आया हमसे लियत बाट्या तू? हाँ, हाँ, ये तोहफा ही समझ लो, ठीक है? बनवारी जी से बहुत प्यार करती हूँ। तुम क्या जानो प्यार क्या चीज होती है, तुम्हें तो कुछ नहीं पता। ये जी, तुम हमको ले चलो घर के अंदर, हमको हमारा कमरा दिखाओ ना, कहाँ पे है? हाँ चलो कोमोलिका, मैं तुम्हें दिखाता हूँ तुम्हारा कमरा कौन है। ए बनवरिया उछिन्नी काटे, हमें तुसे ई उम्मीद नाहीं रही कि जौन तैं हमरी पतोह का धोखा दीस, जाके अमीर घराने शादी कीस अमीर लड़के के साथे। बता, तैं हियाँ मेहरारू छोड़ के गइस, हुआँ गए तो शादी कर ली दूसरे लड़के के साथे। अइसे जाने होइत ना, तो तोका परदेस जाए ना दीत। यही करेक्ट है, गइस छिंदरई। कान खोल के सुन लिया, हमार पतोह सिर्फ हमार सपना पतोह होई, और हमार पतोह केहू आए वाए नाहीं, ठीक है? शहरी छछूंदर का न कबो अपन पतोह मानब, न मानेन, एका जान ल्या बस तू। ए बुढ़िया, हमको भी कोई शौक नहीं है तुम्हें माँ जी माँ जी चिल्लाने के लिए, ठीक है? ना तो तुम्हारे आगे पीछे मैं घूमूंगी कभी। ए अम्मा, हमरी मेहरारू का तोहार कौनो औकात ना ने बोले, ठीक है? तू हमरी मेहरारू का ना बोलू आज के बाद। यही घर मा यहीं रहबे लइके। ले लिया सपना का पूजा लइके। हमें सपना का पूजा नाहीं करे के बा। तू जा करा पूजा उनका। हमें सपना के साथे कबो जिंदगी में खुशी मिली बा और ना मिले। हम जेके साथे खुश हई, यही के साथे सब दिन रहबे। आज के बाद हमरी मेहरारू का जे केहू बोले, एका जान ले हमसे बुरा केहू होए ना। तो अपन अपन मुंह बंद के रह जाओ दोनों जनी। ए बुढ़िया, तुम दोनों का कोई औकात नहीं है हमको बोलो, और ना कभी बोलना। इसी छत के नीचे यहीं पे हम भी रहेंगे, ठीक है? शादी करके आई हूँ, कोई भगा के नहीं लेके आए मुझे कि भगा के लेके आए बनवारी जी। ये डार्लिंग, चलो ना कहीं घूमने चलते हैं, हमारा तो सर दर्द करने लगा ये तुम्हारी माँ से लड़ते लड़ते, तुम्हारी ये जो बीवी है हमारी सौतन, इससे लड़ते लड़ते। चलो कहीं हमें घुमा के लेके आओ, हमें नहीं पसंद है इसमें कैद खाने में रहना। वैसे भी इस छोटे से घर में हमारा दम घुट रहा है, ठीक है? हम नहीं रह पाएंगे यहाँ। हाँ, हाँ, चलो ना डार्लिंग, मैं तुम्हें घुमाने ले चलूंगा। मेरी रानी, मेरे करेजा, चलो यहीं पास में एक बढ़िया अच्छा नया रेस्टोरेंट खुला है, चलो वहीं तुम्हें मैं खिला पिला के, घुमा टहला के लेके आता हूँ, ठीक है? ठीक है डार्लिंग, चलो मुझे लेकर के। बताऊं क्या ना बताऊं, इस गर्मी में तो हमारा दम घुट रहा है। ये दिया के अंजोरे में यही जान लो, रात तो बीतती ही नहीं है मेरी कभी। शहर में रहती थी, हमेशा एसी के आगे रहती थी, कभी पसीना नहीं आता था चेहरे पे। और रोज शाम के टाइम कहीं पार्टी, कहीं क्लब, कहीं घूमने, कहीं कहाँ, कहीं कहाँ आती जाती रहती थी। कहूँ कुछ, कहीं कुछ, कहीं कुछ खाती पीती रहती थी। और यहाँ, यहाँ खाना के अलावा कुछ नहीं मिलता है मेरे को खाने को। क्या बताएं हम, हमारी तो जिंदगी बर्बाद हो गई। गंवार लड़के के साथ शादी करके मैं फंस गई हूँ। हमें तो लगता है इस लड़के में ही गलती है, उसकी औरत में नहीं गलती है जो उसकी शादी हुई थी पहली। क्या हुआ कोमोलिका, क्यों इतना गुस्सा हुई हो, बैठी हो गुस्सा हो करके? हे भगवान, अब मैं तुम्हें क्या बताऊं, क्या ना बताऊं। पूरा दिन तो तुम घर पे पड़े रहते हो। अरे इच्छा करे तो कहूँ जाके दो पैसा कमा लो, काम कर लो कुछ। बाकी समय जो मिलता है अपने दोस्तों के साथ जाते हो, घूमते हो, आवारागर्दी करते हो। ये बनवारी जी, देखो मैं अपने फ्यूचर को लेके बहुत परेशान हूँ। मैं ऐसे नहीं रहना चाहती हूँ, ठीक है? गरीबी में नहीं जीना चाहती हूँ। हमारे लिए कहूँ एक अच्छी सी जॉब हेर लो, कमाओ, पैसा कमाओ। हमें नहीं समझ में आता कि उतने तुम निकम्मे हो गए हो। कैसे निकम्मे हो गए हो जी? हाँ, मैं हूँ निकम्मा, हमेशा से निकम्मा हूँ, निकम्मा रहूंगा, ठीक है? हमेशा से चाहता हूँ कि हमें अमीर पैसे वाली बीवी चाहिए, ताकि हमको कमाने न जाना पड़े कहीं। बस घर में रहूं, ऐसे खाऊं, जीऊं और सबके दोस्तों के साथ घूमूं, आर्टी पार्टी करूं। यही तो, यही चाहता हूँ, तुम मुझे बैठ के खिलाओ। हम कमाना नहीं चाहता हूँ। अगर मुझे नौकरी करनी होती तो 15,000 की नौकरी कर रहा था, छोड़ के ना तुम्हारे साथ शादी कर लेता, मैं करता। इसीलिए मैं तुम्हारे साथ शादी किया हूँ, ठीक है, कि तुम बड़े घर से हो, बड़े बाप की बेटी हो। गई जो तुम सोच के मुझसे शादी किए थे। लेकिन मैं कोई भी फैसला लेने से पहले बहुत देर तक सोचती नहीं हूँ, बहुत जल्द ही फैसला लेती हूँ मैं, ठीक है? अगर मैंने तुम्हें पसंद की हूँ ना, तो आज बता रही हूँ, मैं तुम्हें आज छोड़ के जा रही हूँ, तुम्हारे साथ नहीं रहूंगी, ठीक है? फिर रही बात पैसे की ना, तुम्हें फूटी कौड़ी भी नहीं मिलेगी हमारे बाप की प्रॉपर्टी से, ठीक है? तुम भूल गए हो, जो इंसान अपनी शादीशुदा बीवी को नहीं हुआ, वो इंसान हमारी जिंदगी पार करेगा? तुम हमको जिंदगी भर कमा के खिलाओगे? हमें तो नहीं भरोसा तुम खिलाओगे कमा के, इसीलिए मैं तुम्हें आज डिवोर्स देती हूँ, मैं तुम्हें छोड़ के जा रही हूँ। तुमने मुझसे झूठ क्यों बोला? ये तुम्हारी बीवी किसी और लड़के से बात करती है, प्यार करती है किसी और लड़की से, क्यों झूठ बोला जी? जबकि सच तो ये है कि तुमसे बहुत प्यार करती है तुम्हारी बीवी, समझते हो? आज अभी की अभी तुम्हें छोड़ के जा रही हूँ, ठीक है? गाड़ी बुलाई हूँ, अभी आ रही है गाड़ी मेरी मुझे लेने के लिए। मैं नहीं रहना है तुम्हारे साथ इस घटिया से घर में। क्या बताऊं कोमोलिका, मुझे माफ कर दो, मुझसे गलती हो गई। हमें ऐसा नहीं करना था, लेकिन दूसरे के बहकावे में आकर के ऐसे किया था मैंने। ए सपना, हमें माफ कर दा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई कि जौन हम शहर गए तो तोहार प्यार भूल गए। हम कोमोलिका से इधर उधर झूठ बोल के शादी कै लेहन, तोरे प्यार का हम भूल गए सपना। ए जी, सुबह के भूला शाम के घरे चला आवे, तो उनका भूलब ना कहते, जानता है? ए बहिनी, तू हमरे पति का छोड़ के उनकी जिंदगी से दूर चली जाती है, ऐसे बड़ी खुशी और कुछ तू हमका ना दे के जाती है। के सिवा हमारी जिंदगी में और केहू बाय ना है, जानती है? ए दीदी जी, आप चिंता मत करो, मैं जा रही हूँ यहाँ से। मैं अपने पापा से बोल के कहीं अच्छे लड़के के साथ शादी करूंगी, इसके साथ मैं नहीं खुश हूँ। दीदी जी, तुम तो हमारे बड़ी बहन जैसी हो, तुम इतने अच्छे स्वभाव की हो कि हम तुमसे क्या बताएं। मुला ये बनवारी जी जो है ना, ये तुम्हारे जिंदगी के साथ खिलवाड़ कर रहा है। हमारी बात मानो तो इसकी जिंदगी से तुम भी दूर हो जाओ। अभी तुम्हें इनके जैसे, इनसे अच्छे अच्छे, बहुत अच्छे अच्छे लड़के मिलेंगे। तुम दूसरी शादी कर लो। तुम्हारे के साथ मत अपनी जिंदगी बिताओ। इसके अंदर क्या है? ये पूरा दिन आवारागर्दी करता है, घूमता है इधर उधर लफंगों के साथ, लफंगाई करता है। बताओ ये दीदी, तुम कहीं भी किसी लड़के के साथ शादी कर लो अच्छा सा, लेकिन इसके साथ मत रहना। ए बहिनी, चाहे आवारा होइहैं, चाहे पवारा होइहैं, चाहे कमाए के खवइहैं और चाहे ना कमाए के खवइहैं, हमारी जिंदगी में जौन लिखा रहा तवन हमें मिला बा। हमार पति हमारी ताई हमार देवता है, हम इनका छोड़ के अपन दूसर शादी न करबे, जानती है? हाँ भाई, बिहता मिले करम से, उढ़रा मिले आँखी के दिया। तो हमें अपन बिहता मनसेधू छोड़ के उढ़रे के साथे ना जाए के बाय, ठीक बाटे? हम ना कबो जाब, हम इन्हीं के साथे जिंदगी अपन बितावे का तय कैले हई। चाहे थोर कमइहैं और चाहे ढेर कमइहैं, हम वही वतन में अपन जीवन अर्पण कर लेबे। ये बहिनी, वाह, तुम कितनी अच्छी सोच की हो, कितनी प्यारी हो, हमारी बड़ी बहन जैसी हो। मैं तुम्हें कभी भी बुलाऊंगी, मेरे घर जरूर आना घूमने, ठीक है? लेकिन इस आवारे को मत लेके आना। मैं तुम्हारी जिंदगी से जा रही हूँ, तुम्हारी जिंदगी में आग नहीं लगाऊंगी। तुम्हारी जिंदगी से क्या, तुम्हारी इस दुनिया से मैं चली जाऊंगी। हाँ तो ये बहिनी हरो, भैया हरो, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जाए। अगर हमार वीडियो पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम। जैसे प्यार आशीर्वाद देत रहे, ऐसे प्यार आशीर्वाद देत रहे या बहिनी भैया हरो। ये समय पर हमार वीडियो आप सभी देखत ना आया हो। फिर मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।